ले ला, सदिया में आवे का तो सबका। अरे यार, ये का करता है तू? यार। ले भैया, चल। अरे भाई रे। अरे मम्मी हो। ससुर का जिंदगी एकदम बेकार यह है। साँड़ चरावे के भेज दिहे, कहिहे जाए चरोए लावा। गोरू गाय भैंस राखे होतिन तबो ठीक रहा कि दूध डेयरी पे जाता, कुछ फायदो होत। साँड़ वाड़ रख के आज तो चला है, लेकिन अब अउबो न करब, दिमाग खराब है, ऊपर से इतना घाम होता है। गोरिया खड़ी दुपहरिम, गोरिया खड़ी दुपहरिम, छुट्टा सँड़वा हाँकै लागी, 2 मिनट मा हाँफै लागी ना। का हीरो, इहाँ का करता? अरे यार, साँड़ चरावत है। हैं? साँड़ चरावत है? हाँ। अरे यार, तू हियाँ का करता है? हम हियाँ का करते यार, हम आई भैंस चरावे। गर्मी बहुत होती है ना? गर्मी होता है यार। और का? इतना तेज ठंडी होता है, बताओ तो गर्मी होता है। अबे तो दिमाग उमाग खराब है, पागल आगल है इसका। यार, हम रजाई लेके आवत रहे, लेकिन घरा वाले मना कर दिहिन। बे साले, तो दिमाग वाला फिर ही गवा। इतना गर्मी हो साले, पागल वाली बात करता, बतावा। अरे यार, तू छठियान बूढ़ यस बात करता है। यार, गर्मी में गर्मी न होए तो का हियाँ बर्फ पड़े का? हाँ, तो यस कहा ना, कब पगलवा था कब वैसे? का पगलवा, ते तू खुद चूतिया बना है। अबे यार, तहार भैंसिया कहाँ बा बे? हाँ, भैंसिया वाह बा, देखा, वाह, वाह। हुआँ ना, वाह बा, हुआँ देखा। अब यार, काहे मारता है हो? ए, वाह बा, वाह। हे, ऊ जवन निकचान है बे। और का? निकचान है, लेकिन यार, बहुत पातर भैंस बा हो। ओका पतरई ना देखा। हाँ। 750 लीटर दूध देत है। 750? और का? हड्डिया में से दूध ओकर निकाल दिया, तो पतरान दिखा दिया। हाँ। और का? 750। हाँ। अच्छा बे, डेयरिया पे कितना दूध दिए थे? डेयरिया पर देखा, 750 हमार दूध वैसे रहत है। हाँ। ओकरी बाद हमार 250 लीटर पानी मिलवाई दी थी। भैया, कितना? 1000। कितना? 1000। 1000, और 1000 बढ़िया मौज है, पहुँचवाई दी डेयरी पर। 1000 लीटर दूध बेचत है? और का? हे यार, इतना पातर भैंस को रहठा है, एकदम में ऐसे बाटे, उतना दूध दिए थे। भैया, ओकरे हड्डिया में दूध उनका, ये हड्डिया में। कहो, तू हमका चूतिया समझे है का? कौनो भैंस यार 750 लीटर दूध दिया थे का? तो खुद ही चूतिया है, कौन निचकान भैंस दूध दिया था? अरे यार, तुम्हें बात करता हुए कि हमरे पड़ोसी में है ना, निकचान भैंस दूध दिया थे यार, तुम्हें पता नहीं ना? साउथ के हीरो वाला लुक रखेला यार, हमर डाँड़ में बंदूक रखेला। अच्छा, ढेर फैला ना हमसे, पंचर ट्यूब यस मुँह ले, यहाँ आयो। ढेर ना फैला, ठीक है, फटा खरा है यस मुँह ले। बे, हे, हे। हाँ? ऊ के आवत है बे? पता ना के आवत है, आवे दे तो पता लागे के आए। भैया राम, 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 राम। और का हाल बा? सब बढ़िया बा यार, लेकिन ये कुछ चिन्हा जाना लागत है। कुछ तो चिन्हा पहचाना लागत है, लेकिन चश्मा निकाल, चश्मा। चश्मा निकाल भैया। अरे यार, ये तो संजय भाई हुए हो। अरे संजय भाई, ये बढ़िया है भैया। कैसे यहाँ यार भैया? अरे यार, असल बात ना, अपन बियाहवा पर हवा है। अरे, तबे कहीं काहे मन में लड्डू फूटत है। अब तो यार इनके गोड़ दबाए जाए आए हम। यार, का है? तहार तो यार चानी चानी है, अब बढ़िया आराम से बैठे बैठे खाना खूब मस्त मस्त खाइए कि नहीं? अरे, अब तो इनके मुँह में तेल, अरे, अब तो लौंडा दूल्हा बने। हाँ, दूल्हा बने ना। बहुत लड्डू फूटत बा। लेकिन यार बिना हाँ? ये यार केस बहुत बदला बदला दिखाता है। का बात करता है यार, सदिया परी बा ना, एकदम फेशियल करा लेन, वह पहचान ना पाता। कभी फेशियल का होत है? तुमका साँड़ चरावे लेकिन मनई फेशियल ना पता बा, फेशियल का पता नहीं? गंवार सवार मनई, साँड़ चरावे वाली मनई तू। ले भैया, का डोल ले ला, सदिया में आवे का तो सबका। अरे यार, ये का करता है तू? यार। ले भैया, चलते हम, आए। चलते भैया, आए। कश्यप संग चमेली। ओए, ओए, चमेली। ए, बड़ा अच्छा नाम है, चमेली। चमेली। कटवा यार, हमरे बाप जानता बहुत छपाए रहे है, पता ना के लइया के दे दे है, तो ये कट बचा रहा है, दे दे, ये पूरा न माने आया जरूर है। ठीक है भैया, चला, ठीक है। तब्बो हम आई। तब्बो आई थी यार, दोस्ती की बात है। हाँ, ठीक है, ठीक है। जा, जा। यार, अब पूरी जुगाड़ हो गया ना। और क्या? पर क्या चलबा? हाँ। चला, ठीक है, चला। अरे धोई द जूता, धोई द मोजा, जाबई हम बाराते। साँझे के जाबई, राती में आइब कुल लड़कन के साथे। अरे यार, इका कहा थे, आषाढ़ से पहिले यार, इका बनवाए ल्या। साला सही कहता है, बनवावे पड़े। ना, धान वान यार, कैसे लागे सबके फिर? अब की बेची थी का है का? हाँ यार, अगर ना बने ना, तो लाइक नया मोटर, ये इंजन वाला सिस्टम खत्म कर दे, समरसेबल करवाओ जाए ना। बिजली वाला। 7500 पाउंड वाला। सही कहता हूँ। भैया, अरे यार, इनका हम चिन्हत है यार, ए। हाँ? इनका चिन्हत है। के हुए ये? भैया विकास। हाँ, उधर तो, उधर, उधर, उधर। इनका तो हमहू चिन्हत हई। अरे यार। लेकिन ये इतना काला कैसे होइगा? कहो तू कितना करिया होइ गया। भैया देखा था धूपवा इतना तेज घाम खुला रहा, वही घमौन गरन भूसा भरे। हाँ, लेकिन यार घाम गर्मी तो बहुत होती है ना। तो? तो लेकिन यार इतना करिया होइ गया तू। अब का करी भैया? तो तुम्हें क्रीम ना लगावे चाहिए, एक से एक क्रीम चली बा। भैया लारन fair and lovely, fair and handsome, और पता ना काजनी कौन कौन क्रीम, 10,000 के मंगाए, तब वो गोरार ना। का करी भैया? एक बात, इनका हम गोरहर कइ देब। हाँ। और का? कह दे भैया, ये मुमकिन भाई। अरे मुमकिन इनका ना जनते, बहुत जुगाड़ बा इनके लगे। ए भैया, ले चला, पैसा दे। चल, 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 ए भैया, लेके चलो। चला, तुम्हें गोरहर अब 1 मिनट में कर दिया जाए ना। भैया, बरतिया चलेगा है, नहीं तो सब पाए रहे हैं। हाँ, हाँ। चलो। रुक, चश्मा उतार दे ले भैया, भैया। अरे भाई रे। अरे मम्मी हो। अब देखा, गोरान की ना? अरे यार, का गोरान बा, कुछ ना गोरान। जाने हमरे लगे एक आइडिया बहुत बढ़िया बाटे। कौन आइडिया? ओका बताऊ ना, चला कह के देखा, तो ई कहा थी यार, एकदम ये चमकई लगी चल है। भाई, जल्दी चलते हैं। ए भैया, सही में गोर होई जाबे। अरे यार, तू बिल्कुल चिंता ही ना करा, जौन मेरे गोर हो जाबे ना, कि रोड पर की चबा सब देखी है तू। तू से ज्यादा? हाँ, हमसे ज्यादा। चला। चल। हे भैया, रुका, चश्मा उतार दी। बार बार के चश्मा के नपोरा भर हाथ है। चला। करी घामे घामे काम, हमर जोर गइल चाम, ले ले अइता किरिमिया गोर।